ई का करता है साहब, एका? अरे हम जौन करते हैं तो करे जा, अब सब समझ में आ गए। ए, साहब की बात देख, भूल दे, बंद किया ही है। का हो यादव जी? ई बतावा, 1 घंटा तो ये चेकिंग लगाए। हाँ, हाँ। अब एको अबे आए ना मुर्गा यार। अबो ना भाई। हाँ। हाँ, हाँ। तो का कीन जाए? जाना यादव? हाँ। तब तक वर्मा जी के भेज देता ही। अच्छा, अच्छा। और समोसा ठंडा ले आवे। हाँ, हाँ, हाँ। जाना हो वर्मा? हाँ। चला जा तब तक 20 समोसा। हाँ। और 2 लीटर का ठंडा ले आवे। हाँ। तब तक गुटखा ले जा दो, ठीक। अच्छा, ठीक। तू तो गुटखे खाए इतना छुट्टी पा गया। अरे, का करी? और तब तक जो है काठी मुर्गा आई है, फंसावत ही हम सब तब तक। जा। रुपया? अरे, दरोगा का नाम बता, जा, जा। कितना नाम चलता है? और का? तो चलते ना रहे। जा। कहो। हाँ सर। समोसा वमोसा खा लीन क्या? हाँ, हाँ। हाँ, अब वर्मा जी चला गए गश्त पे। हाँ, हाँ। तो चला ठीक है। हाँ। वाह, साइकिल वाला खियावत है। हाँ, हाँ, हाँ। खाओ, ये तैनात हो गया। चला। हाँ, जल्दी। ओ कहती हो। ए, रुको, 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 रुको। देखा यार। देखा? अब नहीं तो ऊपर चढ़ा देता तू। क्या बताएं? बताओ। क्या बा? कहाँ जाता? घरे जाता ही अपने। घरे जाता है? हाँ, काम कइ के आवत ही, जाते घरे। हाँ। काहे रोक ले साहब, ई काहे यहीं खड़ा हुआ साहब? जान ना नहीं, चेकिंग लाग गया है। पहली बार? हाँ, पहली बार ना, नवा नियम निकला है ई। और ई बतावा। तो हमका काहे रोक ले? गाड़ी थोड़ी है, साइकिल है साहब। ई का करता है साहब, एका? अरे हम जौन करते हैं तो करे जा, अब सब समझ में आ गए तोरे। ए, साहब के बात देख, भूल दे, बंदूकिया ही है। तो साइकिलिया में का देखा था? खड़ा रहा। गाड़ी थोड़ी ले आई हम। नाम बताओ तू अपन पहले। नाम बताओ। रमेश। रमेश। और ये बतावा, ये हेलमेट काहे नहीं लगाया? गाड़ी चलावत है साहब, टोपी लगाए ही। टोपी काम ना चले। काम करे वाले आदमी का हुआ गाड़ी लेके चलता ही। नवा नियम आए बाटे, अब साइकिल पे हेलमेट लगावे के पड़े। अच्छा, और? हाँ, हेलमेट के भाव 1000। बताओ, जूता काहे नहीं पहने तू? अरे तो साहेब, रोड पे थोड़ी चलता ही। देखत ना, इतनी ठंडी पड़ती है, लड़ गया कहूँ, भिड़ ये गया। जंगले में तो चेकिंग लगाए यहाँ। कुछ हो ही जाए, जूता नहीं पहने है, के ओकर भरपाई करे? सरकारे भरपाई करे? जूता के तो है 1000। ये बतावा, दस्ताना काहे नहीं पहने? दस्ताना तो ना पहने। तो ओकर 800 रुपये। दिन में दस्ताना पहने काम करते ही तो। अरे आवत जा, साइकिल जब चढ़ा तब पहन लेवा करा, ठीक है? ठीक बा। हाँ, निकाला पैसा इतना, मोबाइल नंबर बोला फटाफट। ठीक है। हाँ, बोला। 9670। हाँ। 16। हाँ। 9672। अच्छा, ठीक है, पैसा निकाला इतना। पैसा ना आया है। पैसा निकाला नहीं, भूल देब हम वहीं। साहब, पैसा ना आया, साइकिल रख ले, पैसा ना ले। यहाँ बा। कहाँ था ही? हाँ। 3000 मांगा था साहब। हाँ। खर्चा बर्चा दे दी कुछ, पैसा है नहीं मेरे पास। ला दे 2000। 2000 ना आ जाए। तब? और कम बा। 1000 रुपये तो ला दे। 500 रुपया है। ले खर्चा बर्चा 500 रुपया रख ले, दे दे, हाँ। कहा था बेल्लो ना लगा है साहेब के, नामो ना लिखा है, कहाँ के साहेब हैं? नकली पुलिस तो काम सब दिखाता ही। उठा। हाँ? कहाँ के हैं? का इरादा है तो है? का चाहता, मुकदमा का जी तो रुका? साहब, पैसा और मंगा ली। पैसा और मंगोबे? हाँ। मंगा ले। ठीक है। मंगाओ। पैसा मंगावा था। हेलो, कहा तही ननकू? यार, ई जंगलवा के लगे यार, चेकिंग लगाए यहाँ पुलिस वाले। हाँ यार, जंगलवा के लगे यार। नाही, अब की बार लगाए यहाँ, पता ना के है नवा नवा। यार, ना बेल्ला है, ना उनका नाम है यार। हाँ यार भैया, दो तीन जने के लियाइ गा, तब तक हम ही खड़ा है। हाँ, पैसवा मांगत हाँ। ठीक है, ठीक है, आवा फिर, हाँ। साइकिल से रुका देंगे, अरे मार। ए भैया। आ गया? भैया, साइकिल के रुका सो? यार, पैसे मांगता है। के रुका साइकिल? जंगलवा में पैसा। देखा, आए हैं। के हैं? दो जने चेकिंग लगाए यहाँ। कहाँ से हैं? पता करे है? पूछा तो ही कहे नहीं यार, नवा नवा भर्ती हुआ है ये भी। ए, पीछे। ए, अब लाया जी, नहीं पेली दे अपना। ये भैया। ये हवलदार है। ए, पीछे। का बात है? बिल्ला, ये सब का है? तू आया के? आया के तू? तोका दरोगा साहब ना देखात का? हाँ, दरोगा, बिल्ला, बिल्ला का जूता दरोगा सरोगा नाम अरे, दरोगा। काहे भागा नहीं? थोड़ा तो, थोड़ा। ये हमका नकली लागेन, तब हम तक बोलाए। लुकैयापुर का दरोगा है यार हम। काहे भागा बेटा? अरे इनका, अरे इनका साहब, अरे इनका। साहेब बना है। कौन सी पे डरा गया? नाम ना बताया हमारे। अरे यार, पुलिस वाले रहे ना, दो ठी बंदूक ले रहे, डराई गए यार। पुलिस वाले हो या पुलिस वाले हो, नाम बतावा करा बस एरिया में। जंगले में, वो जंगले में रोके नहीं। यही पे बोला लीन। हाँ। मैं फोन करके तो अंदर आ गया। यार, चिन्हू नहीं पाया, लुटेरा रहने जंगल में। डराई भाग गए। हमका शंका लगी तब या बोलाई। अब मारे नोरे तो नहीं? नहीं, कुछ नहीं। चला ठीक है, मारे में बतावा अभी। नहीं, मारे। पैसा जितना लेन है। यार, 500 रुपये तो ले ले। तो कैसे बंदूकिया छोड़ के ऐसे लगा देख रहा हम बात। अरे यार, अकेल रहे, पागल, डेराई, डर लागत है यार, बताओ तो। हाँ। अरे, एक बैग छोड़ के लगा देते ना, तुरंते भाग चला जाते। जाए दे, जौन होई जाए दे, बंदूक संदूक रखा है का? चला, संतोष, हैं? चला। जाए दे, उतने सामान पा जाई हम दुकान पे। बेच के आइए। उतने बंदूक मिली बंदूकिया है। मिली है ना? या टोपियो ले जा, या यो ले ले, छोटका यू, छोटका यू पाए। बड़का यू साहेब वाली। लगाओ, चश्मा लगाओ। चला, चलो। चला, चला।